तू हमें पैसा देबो प्रधान जी? सब मेहरारून कइहाँ हम दिए थे अपने मौजा मइहाँ। ना, हमें तोसे पैसा ना चाहिए, हमार बप्पा दिहिन है पैसा, ठीक है? ना देबे। ना देबू? ना देबे। रुक जाओ। अरे धोतिया छोड़ ससुरे, फाट जाई। हाँ, दियो पैसा दियो। सुखाए तो गा है, लाओ बंद कइके रख दी। और बप्पा नाई कहा थे कि मेला ह, लाओ पैसा वैसा दे दी। इतना कंजूस आदमी कहूँ देखे ना है। आज लइके रहब इनसे, दिमाग खराब करे। फोड़ डारो, फोड़ डारो, पूरा डब्बा फोड़ डारो, फिर खरीद के लइबो ना। और तू नहीं लेबो बप्पा? यह डंडवा देखत हो, मुँह मूर देबे। फालतू दिमाग खराब करबो तो फूट जाए, तब हरदम डब्बा खरीद के आई। तू हमेशा काव चढ़ा रहा, तू गुस्सा लागत है बहुत तेज। तोहार काम देख के, बहुत नीक काम करत हो ना, बहुत सरियारी। अब्बे एका बहावत हो, काहे बहावत हो? खरीद के लाए हो? के गिर गया है। गिर गया? कौन मेर गिर गवा? वो कुल बात छोड़ो, आज मेला हुआ, पैसा दे दियो। हमरे पैसा अबही ना है। अब एक काम करो, डब्बा बढ़िया से धोए और सर्फ वर्फ डाल के, दूध सब फाट जात। कहूँ बहिर है नाई सुनित है, कै बार बतइबो? कै बार बताई? हाँ। जे चक्कर ना ध्यान देबो, जे चक्कर दूध फाट जाए तो केकर नुकसान होई? केकर दूध फाट गया है? केकर फाट गवा? तू का एक एक जन का नाव बताई, इलाका के नाव जानत ही? तो पैसा देबो कि नहीं देबो, ई बताओ। पैसा वैसा अबही ना है, हम जाए थे भैंस खोले, ठीक है? अब भैंस चराए का आइब, जब दूध लेके जाब, संझक मिली पैसा कहूँ तो देखा जाए, ना तो कहूँ ना जाए तो मेला। 12 बजे रतिया हम जाब मेला देखे? तब पैसा ना है, तब कहाँ जाए डाका डाले? हम ना जानते, हमें चाही, बस चाही। तू हमेशा कितना कंजूसी करत हो। 50 रुपया में हो जाई? अरे बाप रे, 50 रुपया? तो? तू ही जाओ देखियो 50 रुपया में। हम अपने जमाना में 2 रुपया लेके जा रहे। तो वो जमाना में नाई है, ठीक है? हाँ तो? नया जमाना है, 50 रुपया में कुछ नहीं मिलत है। तब कै रुपया चाहे तोका, घरा लिख दी? 500 रुपया कम से कम दियो। 500 रुपया? हाँ। अरे 500 रुपया में हमार पूरा खानदान मेला देख के लौट आवत रहा, ओकरे बाद बचिउ जात रहा। तो उ जमाना गए बप्पा, दे दियो, बस बात के बतक्कड़ ना बनाओ हियाँ, ठीक है? अच्छा ठीक है, डब्बा उब्बा पूरा बढ़िया से धोए लिहो। अब जाई थे कहूँ से पैसा के व्यवस्था करब तब लाके देब भाई, पैसा है ना बच्चा ना। इतना कुल कमात हो बप्पा, का करत हो तू कुल पैसवा? जइहा ते करकच कह देते तो वही दिन कहूँ पैसा मिलत ना है। ठीक अरे है? बाबू, जबिया वाला आज तू पहिरबे नहीं, वाह देखो। इतना झूठ बोलत हो बप्पा ना कि का बताई, बुढ़ाई जाबो तो कीड़ा परिहे तोहरे। सराप राप देबो तो एक्को पैसा देब ना, बताए दीत। हाँ, लाओ दियो। दूर रहो। ऐसा लागत है वहाँ पेड़े में फरत है पैसा। कम परे तो और मांगा बप्पा, ठीक है? अब पैसा ना आए है, एक महीना चलायो। 500 में। तब और का? आज जाए थे मेला देखा, लड़कन के लइके जाब, ठीक है? अरे और बुलाए लियो, टोला पड़ोसी के लड़कन का बुलाए लियो, तू बहुत लड़कन का मुहात। तब तू कब वहाँ बढ़ू? और खूंटा उटा सब बहार दियो, ठीक है? हाँ। भाई सामने संझक तो लेवा ना रहा। नौकर तो होबे करी। हाँ, हो नौकर। धन लेके रहे तब नौकर ना रहबो। बुढ़वा जू कछुआए बाटे। अरे बहरे बड़ा तेज घाम है, अबहीं ना जाबे त भाव जोड़ होए तब जाब। अरे राम, प्रधान जात हैं। प्रधान बाबू जय राम। अरे तनी इधरिया आइबो, आवत बा गल्ली ते भाग लिया था। बुढ़वा का चिल्लात है सार, अब पकाई डारी। आई थे काका, आई थे। जय राम। जय राम, जय राम। और काका, का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। का हाल है प्रधान? सब ठीक है। कहाँ भाग? जानत हो, मौजा में यहाँ है, शायद दौड़े के परत है भाई, मर मेला नकचान है ना। काहे, तो मिठाई बेचत हो का? ना, मिठाई नाई बेची थे, वादा किया रहन भाई, मेला वाला देखे खरती। अरे, हम काम करावे को वादा करत सुने नहीं, मेला देखे को वादा तो नाई सुनेन प्रधान। नाई जानत हो, नवा जमाना के प्रधान है ना, मेहरारू कई दिन मेला देखावे ले चले के प्रधान, तो मने हम ऑटो नाई बुक करवा दे पाई। एक बात बताई दी प्रधान। हाँ। अड़ोस पड़ोस वाले गाँव में हम मेहरारून का मेला घुमाए, हमरे गाँव ना आए, काहे कि बाहर के जितना लड़के रहे सब घरे आए गए, दिया टूट जाए जुड़ते बस। ओहो, मने कहूँ गलत हमार विचार है। ना, ये तो जो खाली मेहरारून का घुमावत, बहुत बूढ़ पुरनिया है, हम बूढ़ पुरनिया हम ले चलो मोटरसाइकिल पे बैठा है। ना, काका तुका लई चलित, लेकिन तो थोड़े हमें ब्लॉक पे यहाँ काम याद आए गवा ना, ना अब्बे मेला देखवाई दिए। अब दू ठो मेहरारू तैयार हो जाए बाबू, तब तो पहले मेला छोड़ी अइबो, तब जाबो ब्लॉक पे। असल में उन्हें खरती छूट मिल जात है, हुआँ बताई दियो। हाँ। कि लेडीज काम से गए ना तो थोड़ा छूट दे दिया था। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है बाबू, कौनो बात ना। परपंच किहा हो काका, पानी तानी मंगाए लियो, मने हम खटिया बैठा हन, प्रधान हन, मौके पे यहाँ कुर्सी भेजवाओ। कुर्सी? और का? ओहो, बाप दादा तोहार जिंदगी भर बीड़ा पर बैठी नहीं, तू कुर्सी बैठबो। अब बाप दादा के जमाना ना याद करो, जौन बीत गए, जौन बीत गा, आज का होत है, का देखो। तोहार बाबा हमरे साथे राँड़ी काटत रहे बाबू, वही के लेके आवत रहे, यहाँ बिड़वा बीनत रहे, तो वही घर भर बैठत रहे। अरे, तब बाप दादा हमरे नाई प्रधान, नहीं तो मौके पर प्रधान होइ गए, तब बिड़वा बैठबे। अरे, काहे ना, वह वाली हाल है कि काव करत मा बटैल मार लेन, अब का करे कही प्रधान। अरे, अब जानित है काका, कहावत ना बुझवाओ। कुर्सिया मंगाइत है। हाँ, हाँ, गोहराओ पतोहिया के यहाँ लावे भाई। है भी देही खो तो तनी में डर लागत है, कुर्सिया टूट ना जाए। अरे टूट जाई तो हम बनवाई देब, काहे परेशान हो, नहीं नवा खरीद दिया। अरे अच्छा ठीक है बाबू। ए बच्चा, तब कुर्सी ले आओ तो। हे काका। हाँ। भौजाइन तो लगी है हमार। यार तुका वसे का मतलब है, तुका हमसे मतलब है कि घरा के मेहरुअन से मतलब है? सबसे मतलब रखे परी। अब काल के दाई आई, एक लोटा पानी केउ ना दी, तब पहचानिए ना, तब कौन मेरे काम तुका का जरूरी है? अपने घर से पानी पी के चलो बाबू। हेलो। अच्छा। बप्पा, कुर्सिया के आवा है? अरे हुआ एक जने बाबू, अरे, प्रधान हुआ। हाँ, मौके प्रधान हम। अच्छा, नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। तब बाबू, या कुर्सी आए के बाद बैठो। अब पानी दानी की बात अब ना किहो, काहे कि आज मेला है, लेकिन अबहीं कोई गवा ना है मेला बाबू, मिठाई ना है। नाही काका, मिठइया कैसे ना है? पनिया पी ले तब जान, नहीं शरबत बनवाओ। कौन हो लगवाए हैं? ये कौन बात कहा? उल्टा बात ना किहो प्रधान। ले आ भौजी, लाओ पनिया भाई, गर्मी है। तू अंदर आवा, का कचर कचर ताकत हो हरदम हो? नाही जानो, हमें बलावत ही पनिया, कहते हैं। यहीं बैठो प्रधान, ठीक है? अगर इज्जत आपन संभाल। अरे अंगौछवा कौन में लिया हो प्रधान? छगड़ी उगड़ी काटे लागो का? अरे यार, बेइज्जत ना करो। करिया गौछा ना ओढ़ा जात है का? ना, ये हमरे गाँव के चिकौआ लिहा रहत हो। चिकवन से छुड़वाए ली, तार का मतलब है? छुड़वाए ना लियो बाबू, हमें लागत है तोहार कुछ रात बिरात वाला काम है। अरे तू छोड़ो काका, सठियाए गो में लागत है। हाँ, आइत है, आइत है। कहाँ? अरे यार, गोहरावत ही तो पनिया पिए ना जाई। मेला देखे खातिर रुपया दियो, ठीक है, जाए मेला देखी, नाती अब कचवई है सब, और ओकरे बाद ऐसे चुप्पे रास्ता पकड़ लेवा अपन बाबू और निकल जाओ। काम लागी तो हम तोहरे घरे चला आए, आज के बाद हमरे घरे ना दिखाई पड़े। कौन रास्ता चला जाई? यह जौन आयो। ना, अब की एका ना जा पाई, लेवा परत है अगवा ना, दूसर जाब घूम के। प्रधान तू हो, कुल मिला के इज्जत करी थे। जब तू हो रोडवा तू ना बनवेबे तो क्या बनवाई? अरे तो बजट ना आवा भैया, तो कैसे रोड बनवाई? बजट ना आवत है तो हर दुई महला वैसे खड़ा होन जात है। अरे तो वो हमें खरती तो वही पे करिए, तू ना जान पाइबो भाई, पुरनिया होई गयो। आइत है, आइत है। कहाँ, कहाँ? गोहरावत ही यार, देख लियो, बार बार गोहरावत ही यार, तो पानी ही मंगाई लियो। तो या काम कर, पानी और ना दानी, तू उठो, प्रधान निकलो यहाँ से। पैसवा ना लेबो मेला वाला? हाँ तो लाओ। अरे तो भौजाई के दे दी पहले। भौजाई के यहाँ तू हमें दे, हम दे देबो। तब तू हम ना दिया। पैसवा आप दे देबो तब जाबो प्रधान। कौनो जबरदस्ती है? जबरदस्ती है। तो रुक जाओ, डिग्गी में रखे, निकाल लाई तो। डिग्गी में इतना रुपया तोहरे ना आए, फराद होइगा, तू डिग्गी में रुपया रख्या। काका, लाख 2 लाख रुपया रख के चली थे डिग्गिया में, हल्के में लिए थे, प्रधान हम मौके पा हो। तो कहो हल्ला कह दी गौवा भर के, जितना नाती हमार हैं सब लूट ले। अरे ना, हल्ला ना करो, नाती पनाती ना दी थे। हाँ। उनकी अम्मन कहिया दी थे। अब निकल ले हो, प्रधान निकल ले, नहीं है डंडवा मुँह पियल बा मार डार बब्बा। पनिया पी ली। भग, भग। प्रधान बना है, तब इन्हें कही तो समझ में ना आया आवत। आखिर कहाँ चली गया पनिया भरे? यह भरत ही। भौजाई। अरे प्रधान जी, हियाँ का कर चला आयो है? अरे भाई, पानी खरती बैठा रहेन, बुढ़ऊ तोहरे देते ना आए रहे, हम कहेन देखी कहाँ रह गई तू, पानी लावे चली गई कि हुआँ अमृत लावे चली गई, इतना टाइम लाग गा। अरे तो धोई माजी ना, वैसे ले आई। बाद में यहाँ धोए, थोड़। प्रधान जी, सब का करत हो? अरे इधरिया आओ, थोड़े तुमका राज के बात बताई, इधर खड़ी हो। हाँ बताओ, सुनित है, बहिर ना आई कहूँ। कही थे मेलवा देखे न जाबो? हाँ जाबे तो। तब भाई काहे गुस्सा थी हो? पैसा वैसा ले लियो, जाओ देख आओ। तो हमें पैसा देबो प्रधान जी? सब मेहरारून के यहाँ हम दिए थे अपने मौजा में यहाँ। ना, हमें तुसे पैसा ना चाहिए, हमारे बप्पा दीन है पैसा, ठीक है? बा, सार कंजूस है, कितना रुपया दे दी तुमका बताओ, कितना दीस हुई? 500 रुपया दीन है। 500? तब का? अरे भाई, तो 500 में का हुआ थे इतने महंगाई में? यहाँ 500 रुपया के तो तोहार शौखे सिंगार होई जाई। अरे तो का करी प्रधान जी, अब जौन दीन जौन लई लिहन। तो एक काम करो, लियो, यह लियो, 500 रुपया तो हमरे तरफ से लियो। अच्छा, कम है, 1000 लियो भाई। केहू से कहो ना लेकिन प्रधान जी। हम भाई कमन जरूरी है, कहे कहिया हो। अभी जान लो कि मर्दन कहिया मेला देखे पैसा ना देते, खाली मेहरारून का दीत है। अहे, हमरे बप्पो से ना बतायो, नहीं हम मर ही हैं। कवन जरूरी है तोरे बप्पा के बतावे के यहाँ? एक बात है। हाँ। ई ना बतायो कि हम आए ना पिछुआरे तुमका पैसा दे के गए हैं। हाँ, ठीक है, लेकिन कबो बतायो ना। भाई, हमें कौन जरूरी है कब्बो बताए? हे भौजाई, तुमका नाई जान रहन कि तू इतना सुंदर ही, नाई तो वैसे हम मिले आवा करी। चला जाओ प्रधान, गुस्सा लागत है तू। हे भाई, गुस्सा ना, तोहरे सुंदरता के बखान करी थे, तब तुमका खुश होए के चाहिए, तब तू गुस्सा करत हो। हाँ, हाँ, पनिया ना पीबो प्रधान जी? अब पानी ना पियाओ कि पी ली? पी लियो, लेकिन बिस्कुट उस्कुट अंदर है। कौनो दिक्कत ना है, तू मेला से जब हम करती छेना लेके आयो ना, तब फोन किहो, तब हम पानी पियब। लेकिन ये नंबर ना हुई तोहरे लगी। नंबर तो ना है प्रधान जी। अपने बुढ़ऊ से मांग लिहो। हाँ, ठीक है, बुढ़ऊ हमार भड़क ही जाई, ठीक है? एक काम किहो, पोस्टरवा में यहाँ जौन है, चपकावा है या नंबर हमार। हाँ, हाँ, ठीक है। प्रधनिया वाले। हाँ, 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 ठीक समझा। भाई, नवई तो है। हाँ, हाँ, ठीक है। फाटा ना है पोस्टर भाई, वही मा के नंबर फोन किहो हमरे लगे। ठीक है, ठीक है। अब जाओ, नहीं तो हमार बुढ़वा आए जी, सूंघत बहुत है वो। लेकिन एक बात है। का? बहुत नीक लागत हो तू। अच्छा, जाइत है। छिनरे लागत है ये। हे बाबा, हे बाबा, अरे हे बाबा, उठो ही। कौन हो रे? अरे हम हुई बाबा। नकुनवा काहे दबाते ससुरे? अरे बाबा, मेला जाए के पैसा दियो, मेला देखे जाए। कै रुपया कमा के दिहा? अरे हमारे पप्पा कमा के दिए थे तुम्हें। तोहार बप्पा बहुत काबिल है, कमा के हमें देत है कि तोहरे अम्मा के देत है? जाए उनसे मांगो। कै रुपया हमें दिहिन ही, तुसे बतावत है कि देत है? अरे हमसे बतावत रे। जब से उन्हें बांट के अलग कइ दे ना, 1 रुपया हमें ना देनी ना, दर दवाई पूछत है हमार, ठीक है? पैसा जाके अपने अम्मा से मांगो, हमरे पैसा ना है। जब तू हमरे उत्तर हो तो अपने अम्मा से पैसा मांग रहे हो? जबान लड़ेबे तो ये लठिया मुँह में पेल देब। लड़ेबे का कैली वो? अपने घरे जाओ तो, हमरे यहाँ घरे ना बैठो। ना, हम ना जाबे। तो पैसा दियो। हमरे पैसा 1 रुपया ना है, ठीक है, जाओ अपने अम्मा से मांगो। पैसा ना दियो, धोतिया खोल देबे। अरे धोतिया ऐसे कैसे खोल देबो, मार तमाचा लौट अरे ऐसे खोल देबे, खींची। छोड़ दियो। खींची। मुराही करबो तो अब्बे मारब, अब्बे तोरे अम्मा गोहराई दी। नहीं, पैसा दियो हमें, तब्बे जाब। हमरे पैसा वैसा ना। ना, तुम धोतिया खोल दे। काहे कचुआवत हो? अब्बे मार जाबो। अब्बे खोल दे धोतिया के, तो बताई दे पैसा। नहीं देबू बाबा? नहीं देबे। नहीं देबू? नहीं देबे। रुक जाओ। अरे धोतिया छोड़ ससुरे, फाट जाई। हाँ, दियो, पैसा दियो। एक बात बताई दीत है, पैसा तो दिहा दीत। छुट्टा हमरे लगे है ना, और पैसा लायक हमें दियो, ठीक है? अरे हमारा और भेवे ना है। तेरे पूरे खानदान का हमने नेवरे तक का ठेका लिया, हाँ? अरे तब लिहे रहो ठेका, जब तोहर नाती हुई कुल तब। नाती बहुत नाती वाला हो, तेरे बप्पो के पाल पोस के ऐसे बड़ा किया ना, ससुरो चला गया है परदेस, का ना पूछे तो बप्पा अरे हमारे पप्पा तो पैसो दियत ना है, वैसे कर दिया रखे हो। बढ़ाई है ऐसे, जब वो बुढ़ा जाए ना तो तोरे सब उन्हें से खेते तो कौन ढकेल देबो, मर जाए ऐसे ससुरो। अरे ऐसे का ढकेल दे? और रुपया, 100 रुपया खाली लिहो, अब भाई भर वही खर्चा कियो, 400 रुपया लायक हमें दिहो, छुट्टा हमरे लगे है ना। अब और कौनो से बताओ ना कि बाबा हमें 500 रुपया देनी ना, सभी अगर आए तो देख लियो, सोटस मार के दिया तोड़ दे, लियो। अरे कुल का दे दी भी मैं कि पूरा पैसा खर्चा कर देई। जाओ, हुआं खइहैं अपने उनका 1 रुपया खर्चा देवैया ना है बाप इनका, और रुपया मांगे कोई तो मेला हियां देखिए आई के। दिमाग खराब है, दिन भर बहारो लेकिन ई कूड़ा खतम नाई हुअत है। का बताई दी, पता नहीं कहाँ से उड़ उड़ के आई जात है। हैं? अरे चाची, मेला देखे चलबो? मेला देखे? पैसा वैसा रखे है या? अरे बाबा, 500 का नोट कढ़वा दीन हमें। तुम्हार बाबा पैसा दीन है? हाँ। नाहीं भैया, तू जाओ देखे, हम नाहीं जाबे। अरे चलो चाची देखे मेलवा। नाहीं, नाहीं, तू जाओ, हम नाहीं जाबे। ई बुढ़वा पैसा पाइस कहाँ से? लागत हमरे वनही दियत है, ये उठाए उठाए इनके लोग के दियत है। अब इनका हम बताइत है। अरे उठ पुरवैया कई लहरा हो, रतिया सोई गए बालम। चलिए भैया, टाइम होइ गए, भैंस खोली। अरे राम हो। बुढ़ऊ नहीं के, आई था बताए थे तोहार जौन डंडा लेके तू चल दियो, बहारा बहारा बादी में। हे बप्पा। का हो? कहाँ चल दिहो? भैंस चरावे जाए थे। अब पैसा दिए कौन ने किए कहे रहा? के का? बड़के भैया के लड़कवा का। पैसा दिए? हाँ। का होई गवा? का होई गवा? हाँ। पैसा तुम्हें कमाए के दियत है। हमें के कमाए के दियत है? हमें के कमाए के दियत? हमार आदमी दियत है और के दियत है? ए, बहुत काबिल तोहार आदमी है, तोहरे खर्चा पूर कर ले जाए तो बहुत बड़ी बात है, हमसे ना मांगो तो चले ना। बेचारा साल भर आवत नाय है और पैसा तुहे नाय देत है। साल भर ये ना आवे और चाहे 10 साल ही ना आवे, उ ससुर 1 रुपया नाय देत है। 10 ठो भैंस राखे हन, उन्हें दूध बेची थे तब घर के खर्चा चलत है, समझियो? जब वो बांट के अलग हो गई तो पैसा दिए कौन जरूरत है? हमार मन। तोहार मन? हाँ। तू ऐसे कुल पैसा लुटाइबो? हाँ, हमार मन कहे हम ऐसा लुटाइब, चाहे ऐसे फ्री में यहाँ बांट देब, कोई तुझसे का मतलब है? अब कमावा के करत है? कितके कमावा? भैंसिया गोरुआ का और कौन कमावा? जे ली पैसा जे करबे करी। जे ली पैसा? हाँ। पैसा वैसा केहू के दिए के ना, ना, एको काम करब ना हम। एक बात बताई दी, घर के मालिक अबहीं हम हन, तू मलकिन ना बने और मेहरारू के हुकुम हमरे घर में ना चल, चली जाना, ये डंडा मुँह में होर दिया। बहुत तेज हमरे गुस्सा लाग, अब्बा जितना सुन लिहा ना, ठीक है? अब्बा जब हमरे लागी गुस्सा ना, तो अब्बा एक जने परदेसवा में है, अब्बा उन्हों हुआँ छटपटाई है, अब्बा तुहूँ। अब वो ना कि 100, 50, 500 रुपया दिया हुआ है। तोहार कमाई दिहन कि तोर बाप के कमाई दिहन? बाप वाप ले ना चढ़ो, ठीक है? तो चुपाई मार चली जाओ, हमरे आगे यहाँ नौटंकी ना दिखाओ। आज के बाद ना सुन पाए कि पैसा दिया है। चली जाओ भाई, कहते हैं हाथ ना दिखाए हमरे सामने। हाथ न दिखाई, एको काम करब ना, इहो तू जान लो। हरामखोर, दिमाग खराब किया है। हरामखोर हम्मे कहो है, दवाई के टाइम मरी जाबो। चली जाना है, एक सोटा पे मार दे, बस परी रहा भाई। ओहो, पिक्चर देखे में इतना मति गएन कि भुलाए गएन। और प्रधान कह रहे कि हमरे लगे फोन लगायो जब मिठाई उठाई लेके आयो। लाओ लगाई दी तो देखी कौन पता अइबे करे। नंबरवा तो लइका आई रहन वही दिना। जात बा घंटिया। हेलो। हेलो। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, के? अरे पहचाना नाई गए? नाई पहचानन तो नाई। अरे बाबूलाल के पतोहिया। ओ अच्छा अच्छा अच्छा, का हाल चाल है? अरे ठीक है प्रधान जी, अपने बतावा जाए। हमार तो मस्त है। कहत रहन ना प्रधान जी। हाँ। अरे जौन कहे ना रे मिठाइया लइका आयु तो फोन वोन करियो। हाँ, हाँ। तो आप अइबो नाई करेउ, तो हम कहन ला फोन कइके बताई दी, चला आओ मिठाई लइके आई, आओ खाई जाओ। अरे हम अगोरते रहेन कि कब तू फोनवा करो, कब हम आई। तो आओ, आओ, कोनो दिक्कत ना है, हमार बुढ़ऊ नाई है घर अभी। कहाँ चला गई? कहूँ गा है खेते बारी। तब तू परेशान होबे ना करो, हम तुरंते आई थे। हाँ ठीक है, ठीक। ठीक है, ठीक रखो, हाँ? ठीक है। भौजाई। अरे प्रधान जी, आओ अंदरवा चलाओ प्रधान जी। अरे अंदरवा कौन मेर चलाई? अरे अइबो। का हाल है? ठीक है प्रधान जी, वह लइका आ रहे मिठाइया तो हम कहन ला पानी वानी पिया दी, हम जाई पनिया ले आई हैं। अरे तू बैठ, पनिया कहाँ लावे जात ही? का करंट लागत है? तो छुओ ना प्रधान जी। अब देख लियो मौके भौजाई हो हमार, तो तुमसे हम हंसी मजाक ना कइ सकित है, तू ही बताई दियो। अरे ठीक, हल पिढ़ैया ले लियो, हल नीचे बैठी जाई, लियो। ना ठिकात है बस? बस ना ठिकात है, वजन है शरीर तोहार, जनते हो। अरे तोहरो तो वजन है भाई। अरे ठीक, हम बैठ जाइत है। अच्छा अच्छा, प्रैक्टिस की है बैठे वाला। हाँ। नाई जान पावा। कहत रहे कि मिठाई में का लाई हो? छेनवा कहे रहे तो छेनवा लेके आए रहे। अच्छा, छेना लाई हो? हाँ, और लड़कवा कहूँ हमार कुल खाए ना लिए, वहीं रख दिए रहे ना नरिया पे। तोहरे कब लड़के होई गए हो? बड़के भैया के लड़कवा है, आवा करत ही। अरे, उनके कुल मुरहा बहुत हैं। हाँ। कहत रहे कि रुक जाओ, फोन आई के साला। बाती में जब केहू लात पेल देते ना तो गुस्सा लागत है। फोन आवे कौन जरूरत रहा? अरे प्रधान जी, वो तो लगावा करत होइहैं। हेलो, निरहू? अरे भैया, आवा सबा? हाँ, हाँ, कब्जा दे देने बलखवा पे यहाँ। और बात करी थे यार, शाम के यहाँ तू काहे परेशान हो बाबू, कमवा हो जाई कहा। अरे रखो प्रधान जी, बाद में बतवाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, रखो। तब कहत रहन कि खर्चा पानी कुछ चाही? जौन दिहे रहो, वो खतम होइ गए, मेलवा में सब खतम होइ गए। अरे तो तू टेंशन ना लियो, हम प्रधान लोग के पहिया तुमका खर्चा के कभी हो ही ना दियब हो। तब ना हुआ तो दे दियो प्रधान जी। हे भौजाई। का? तू बहुत नीक लागत हो यार। अरे तो भगवान हमें फुर्सत से बनाइन है, ठीक है? फुर्सत से? हाँ। तो नीक ना लागत? नहीं, एकदम लल्लन टाप लागत है। हाँ, तब का? कितना चाही पैसवा? अरे, अब हम कुछ नहीं कह सके थे प्रधान, जौन हो जौन दे दियो। 1000 देना तब की ना? हाँ। 2000 है, पूरे 2000, किने के जरूरत ही नहीं। हाँ। 2000 है। अरे, तू झूठ थोड़ी बोलबो। अरे, हमें कौन जरूरी झूठ बोले गई यहाँ? हे भौजाई। का हुआ? अंदरवा हमें बुलाए लिए थियू, और मन में अपने कुछ सोचत हो तब? हम का सोचब मने? तू ना सोचत हो, लेकिन हम तो सोचित है। का सोचत हो? हम ही सोचित है कि तू हमसे बतवावा करो। अरे प्रधान जी, तू प्रधान हो, कम से कम। अरे भौजाई, मने प्रधान होई तो तहार हाल चाल ना ले सकित है हम, एका तू बताओ। अरे ठीक है, हाल चाल ले सकत हो। तब तुमन बुरा माने वाली कौन बात है? अच्छा ठीक है, कौनो दिक्कत नाहीं है। अब जाई, फोनवा आवा रहा, जनते ही। तो पीबो नहीं पनिया? रहाई दे, बाद में यहाँ पी लेब भाई। अरे ले पी लियो, हम भुलाई गए बतुआत बतुआत। अरे अब्बे पी लियो तो बाद में यहाँ तू पूछबे ना करबो भाई। अरे ऐसा कौनो बात ना है प्रधान। वही बहाना से कौनो टाइम फिर चला आई। चलो ठीक है तब। पानी हमार उधार। हैं? हाँ। और छेना खतम हो जाए तो हमारी जिम्मेदारी नहीं। अरे छेना खतम हो जाए तो चीनी के पानी दे देबो तो पी लेबो। ठीक है तब। तोहरे हाथे से चीनियो अमृत लागी। ठीक है, ठीक। चली थे तब। ठीक है, ठीक प्रधान जी। अरे तो दुइ परत पठाई देती तो ठीक रहा। अब हम देखो चाउर रखत रहे, अब चला जाओ, काव पठाई दी। तनी बार छुई ली। अरे छुई ले दो, भौजाइन तो लागत हियो। अरे तू हमेशा काहे मजाक तू करत हो? छोट हन भैया से, छोट हन। मने कौनो छुई मुई पेड़ होई जौन छुअत हो हम्मे? अरे तो कहाँ तू झुराई गई? हाँ। अरे आओ भैया मुंशी जी, अइबे नाई किहे तो कुछ जान पइबो? हम जाने थे मुंशी जी ना आए तो ऐसे का? देख लियो, हियाँ से वहाँ सरकारी नल तक ईंटा लगावे के है, मतलब खड़ंजा। हियाँ से, हुआँ से लेकर सरकारी नल तक? हाँ, कितना ईंटा लाग जाई हो? 5000 लाग जाई। अरे ध्यान से देख लियो, बाद में यहाँ दिक्कत ना हो। ना, बाद में ना दिक्कत हो, 5000 ईंटा लाग जाई। 5000 ईंटा लिख लियो। हाँ, होइगा, होइगा। आओ, आओ, दिखाई दी। जय राम प्रधान बाबू। जय राम काका, का हाल है? बढ़िया है। गलिया में कहाँ घूमत हो? गलिया में यहाँ घूमी थे का, खड़ंजा लगवा है भाई, बरखा में यहाँ वो जाते हैं ऐसी मोटरसाइकिल वाले तो दिक्कत करत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, मेहररुआ गरियावत ही ज्यादा, मेहरारू के गारी हम बर्दाश्त नाहीं कर पाई थे। अरे नाहीं, नाहीं बाबू, मेहरारू से बाबू गारी सुने तोहर आदत पड़ गवा। नहीं, आदत पर नाहीं गवा। हाँ। आदत ओका सुधारे के हमें भाई, नहीं तो दिक्कत होई, इलेक्शन में यहाँ समस्या होई जात है। ये बाबू नाम नोट करत है, हमरो लिख लियो भैया। नाम नाहीं नोट करित है। नाम नाहीं नोट करत है। हाँ। ये मुंशी जी के लड़का हुआ, ये लाइन ना दिखावे कि कितना ईंटा लागी अम्मन। यही लड़क पिल्ली का जानते हैं हो? अरे बहुत जानकार है वो, तुमका ऐसा लड़के लागत है? जानकार है? तब और का। अच्छा, अच्छा। तो लिखबे? हाँ, लिखबे। अच्छा। तू जा भैया, जाओ। जाओ, बाकी हम आए के हिसाब उसाब हुआँ कइ देबे भट्ठा पे। ठीक है। तो प्रधान जी, हाँ। हम एक ठो कामे से जात रहन हो। का भे बताओ? कई दिन से कहे के सोची थे, लेकिन कह नाहीं पान। अरे कहा हुई? तनी एक ठो आवास पास करवा देते हो। धस ना गयो मने, तोहरे पक्का मकान बना हो, ओकरे बाद में आवास चाही? एकदम चूतिया हो का? तोहरे आवास खरती हम धस जाई प्रधान? तब सोच समझ के बोलो, जेके फूस के घर रहता उन्हें पक्का आवास मिला था, तुमका कहाँ मिल जाई? अरे बहुत जन के बना है बाबू, हम देखेन है पक्का के घर बना रहा था, ओकरे बाद आवास देवाए दियो है। अरे काका का बताई, उनके सब पे अंतर है। कवन अंतर है बाबू? कवन अंतर है? वह दाल चाउर उनहु खाए, वह दाल चाउर हमहू खाई, कवन अंतर है हो? अरे पक्का घर भले है, लेकिन खाए ना अटत रहा, एकरे वजह से ना कुछ यहार वहार कई के और बांट के फेंक दीन, तेके बनवाइन है हो। काहे? अभी ईटा खात है? खाए ना अटत रहा? ईटा नाय खात रहा। देखो प्रधान बाबू, दुनिया के नौटंकी ना बताओ, हम खूब बढ़िया जानित है। तो सुखा के बात करत होबो। हाँ। तो सुखा के हम घर ऐसे बनवाए दिहन भाई, जब उनके पक्का के मकान ना, अपने लड़का के यहाँ बांट के अलग कर दिहन, तब छपरा छाग रहत रहा, तब बनवाए न कहो। दुबई रहत है, अब मान लो कौनो मनई जान जाए कि वो दुबई रहत रहा, ओके घर बनवाए है, तू ही आवास देवाए है, तब का होई तोहार प्रधान? ज्यादा परपंच ना करो, हम तोहार आवास ना बनवाए के दे पाइब और नौटंकी ना बताओ हमें। ना दे पाइबो? बिल्कुल ना दिया। ठीक है प्रधान, तो आवे दो इलेक्शन। अरे चलो, इलेक्शन का धमकी ना दियो यार, ये ये वोट? और का? यह का तो भाई, ये वोट ना? हाँ, और का? हमरे टोला का पूरा वोट जितना है, अगर यक्को तोहरे लगे चला जाई ना, तो तू कहो प्रधान बाबूलाल आपन मोछ बनवाए दे। मुँह गात चाही, ठीक है, तोहरे घरे गए तो चीनी के पानी नाई पूछत हो, ओकरे बाद में भाव बतावत हो, वही दिन गए तो बेइज्जत कर दियो, चिकवा हमें बतावत रहो। लियो, तोहरन कारण से अंगोछा बदल दिया, इतना नीक लागत रहा। हाँ, हाँ, बदल नाई दियो, यह कहूँ से मांग के लाए हुई। अब चला जाओ, मूड ना खराब करो, हमें आगे देखे दियो। एक काम करो, तू आगे बाद में देखियो, अब खड़ंजा लगवावत हो तो हमरे दुआरे तक लागे के चाही। हाँ, तो तोहरे दुआरे से होइके जाई खड़ंजा, जब वैसा रास्ता है तब का हुआ छोड़ दिया बिचवा में यहाँ? अब तनी भर ऐसे बगलियाए के लगवाए दियो, चार ईंटा बढ़ाए दियो बाबू। बढ़ाए तो दियब काका, लेकिन सरकारी जमीन हो जाई, बाद में यहाँ दिक्कत करे हो ना। कमर सरकारी जमीन हो जाए, हमार दुआरिया सरकारी जमीन हो जाए, हो जाई, हो जाई। बाद में यहाँ लाए के सब गाड़ी घोड़ा खड़ी है, तब तू कहबो कि हमार जमीन होए, तब झगड़ा मार होई हमरे मूड़े माथे, फिर तू अरे खड़ंजवा से ऐसे बगलिया के लगवाए दियो चार ईंटा बाबू, ठीक है? ऐसे हमरे मोहरवा जैसे ऐसे है, ऐसे तब चार ईंटा रखवाए दियो कि लेवा कीचा ना होए और का। तोरे हिसाब से हम काम ना करवाए पाइब, तू ही प्रधनिया क्यों दे दी? हाँ तो दे दियो। लड़े तो रहा 2002 मइहाँ, तीन वोट पायो रहा। एक बात बताई दी बाबू। हाँ। तोहार बाप के कोलवा महान गलती रहा, तोहरे बाप के रहा। अब हमरे बाप का कहे गए तुमका? तोहार बाप जबरदस्ती पर्चा भरवाए दीना, हम तैयार ना होत रहे, ठीक है? अब अपने लालच में भरवाए ना, लालच में। अब हमार मुँह ना खुलवाओ, बताई दी था प्रधान, चुपाए मार आपन काम करो, जितना पाए है प्रधानी खेल लियो, जौन 2-4-6 महीना बचा है जौन और खेल लियो। जब आवत है इलेक्शन तब्बे तोहरे काम बिलगात है, तब्बे। तू होशियार ज्यादा बनत हो ना, ऐसे ना बाप हमार तुमसे होशियारी कीन, चलो ठीक है, काम, हाँ, हाँ, जाओ। काम तो करबे करब हो, फिर जीतब। हाँ, हाँ, जितबो, यह 6 महीना में यहाँ तोहरे काम बिलगान है, 4 सलिया में और ना बिलगान रहा है, खूब जितबो, जीते जौन दैवे जनी। लाओ कंडा लिहे चली, दूध के नीचे धई दी, दूध धीक जाए। हे, बहुत दिन होइ गए प्रधनवा से नाई बतवाने, ला बतवाई तनिक भर तो। टाइम मिलते नाई, का करी। जात है तो घंटिया। हेलो। हेलो। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, का हाल है हो? ठीक है, अपने बतावा जाए। हमरो बढ़िया है। एक सेकंड रुको प्रधान जी ना। का करत हो? अरे रुक जाओ एक सेकंड, बोला जा, बोला जा। और बताओ। ठीक है, अपने बताओ। बढ़िया है हमार। तो आयो, आयो नाई, बहुत दिन होइ गए। कहाँ से आई जब मौके नाई पाएन तब? मौके नाई पायो? हाँ। अरे इतना बिजी ना होइ जाओ प्रधान जी, चला आवा करो। आई भौजाई, मने सही याद किया ही हो। तब का? ठीक है, और बताओ। ठीक है, और प्रधान जी एक ठो बात पूछी, बुरा तो मनबो? अरे तोहरे बात ही कौन बुरा मानत, पूछो। तू आवत है तो बड़ा नीक लागत है, पता नहीं काहे। सही? हाँ। अरे हमार चेहरवे वैसे है। चला आओ, बहुत दिन होइ गए नाई देखेन तुमका। आइब, आइब। हे, तोहरे बुढ़ऊ आए रहा हो। का करे? का तोरे आवास चाहिए? तो मने तोहरे पक्का मकान बना तो आवास का करिहे हुए? अरे हमरे कौन जरूरी है आवास का, लेकिन तू फ्री में थोड़ी दियत हो। अब तू कहा तो देवाई दी। अरे देवाई दियो ना, तू अपने घर से पैसा दियत हो ना, कहूँ से सरकार दियत है, तू का देवा में का दिक्कत है? तब तू ही कहीं ही बतिया कहे के चाहत रहा पहले, बुढ़ऊ तोहरे कही दीन तो गुस्सा लाग गए हमरे, उन्हें भगाई दिया नहीं हम। हाँ। तब और का? अच्छा चला, अब मुँह लाग प्रधान जी तोहार। आइब, आइब। कब आवत हो? अरे अइबे हो, ये बताओ। हाँ। सही आवासवा चाही? हाँ, चाही। तो तोहरे पक्का बना है। अरे कुछ देखाई दियो, वहीं बगलिया उगलिया जो है ना छपरा वाला घरा। अच्छा। वह देखा के पास वास करवाई दियो। अरे तू परेशान होबे ना करो, ठीक है, हम तुका जुगाड़ बताइत है। का? जौन घरिया वाला तहार नाई है, हाँ, हाँ। ओकर घरिया मइहाँ गाड़ लियो सिकहार, और ओकरे बाद में यहाँ चूल्हा गाड़ लियो। और आवास के तहार फार्म भरे दी थे, फोटो खींच ली थे। हाँ, हाँ। और जब आई जाई, हाँ। तब वह पक्का मकाने में यहाँ रहे हो और खाए बनावे खरती हियाँ चली आवा की हो। ठीक है प्रधान जी, ठीक, कौनो दिक्कत नहीं है। समझो दिमकिया? समझन, समझन। हाँ, और भाई यही बीचे में यहाँ अगर तहार बुढ़ऊ बेवड़ परिहैं ना, तो हम ना देवाई पाई। अरे हमार बुढ़ऊ कुछ ना कहिहैं, तू देवाओ, कौनो दिक्कत नहीं है। चलो ठीक है। ठीक है, तब आओ जल्दी से आए। हाँ ठीक है, रखित है। हाँ ठीक है, ठीक। केतना देर होइ गया बच्चा, अबहीं आए नहीं, प्रधान नहीं लगा के सुना का? अरे फिरू करे रहन, कहा रे 2 मिनट लागी, आइत है। 2 मिनट लागी? हाँ। आवे दो, आवे दो। अरे कहे हैं तो वहीं कहाइए। नमस्कार भौजाई। नमस्कार भैया। और काका का हाल है? हम ना बिलगाइत है। नहीं, नहीं, बिलगात हो। नहीं, नहीं, ई बताओ, मर्दन से नमस्कार करे के चाही, मेहरारून से करे के चाही हो? अब तुमका हम पहले न बताए रहे काका कि हमार मेहरारू से ज्यादा बैठक उठत है। हमार डंडा जौन है ना, हाँ। ई बदतमीजन से ज्यादा उठत बैठत है एकर। तो डंडा के का धमकी देत हो यार? बुलाइन है कि नहीं बुलाइन, अपने मन से आए हैं? के बुलावा? नहीं बुलाए भौजाई? बुलाए ना बप्पा। हाँ, तो मैं नहीं बुलाए नहीं बाबू, हम बुलाए। तू का करे बुलाइबू? मने हमार तहार बैठते ना तो तू का करे बुलाइबू? अब आज से बैठी बाबू। ई का? तोहरे बारे में बहुत बढ़िया सेवा है। अच्छा। हाँ। तो का मतलब अब से इलेक्शन में तू हमरे साथे चलबो वोट मंगवावे? वो दिने ना आई यार, तू ऐसे जीता। वैसे जीता, हाँ? हाँ। हे भौजाई, तोहरे बुढ़ऊ के बारे में बहुत गलत सोच रहे हैं, लेकिन ये बहुत नीक दिल के आदमी है हो। हाँ, तो हम नीक दिल के आदमी हन बाबू, तू माना परेशान ना हो। सुनाई बप्पा? आय? सुनाई दी? का हो सुनइबो, का हो? आवसवा हमें देबो कि ना देबो? अरे काका, आवसवा? हाँ। ई तोहरे कहे तो हम ना दिया। हाँ। अब भौजाई कहे फट से तुरंत आवास पास करवाई दी। अच्छा, तब सुनाओ तो बच्चा, सुनाओ, सुनाओ। का सुनाओ? अरे, खूब बढ़िया समाचार आवा। हाँ, चाही तो तोहरे पक्का बना है। अरे, कुछ दिखाई हम लइ ली मोबाइल। हाँ। है ना, छपरा वाला घर है। अच्छा। वह देखा, पास वास करवाई। इन्हन ना दियो, काट दी। कोई ना करो, ठीक है, हम तोका जुगाड़ बताई थे। का? जौन घरिया वाला तहार नाई है? हाँ, हाँ। ओकर घरिया में यहाँ गाड़ लियो सिकहा, और ओकरे बाद में चूल्हा। पूरा चलाई बाबू। घरिया में गाड़ लियो सिकहर और चूल्हा। पूरा चलाई, पूरा। अरे जवन तू काम पलवा बताएन भाई कि ऐसे ऐसे कइलो, ओकरे बाद में तू रिकॉर्डिंग कइलो, हमें फंसइबे तो नाई लागियो। बाबू। ए प्रधान जी, हम एक बात बताई दी। हाँ। तू जब पहले दिन आए रहे हो ना, और हम कुर्सिया लइके गए ना, तब्बे तोहार निगाह पढ़े रहे। या पक्का तू छिनरा है हो। का हन, का हन? छिनरा हो, छिनरा। प्रधान, सरकार देत ही रुपया। हाँ। और वका तू जितना रुपया आवत है ना, कि तो आपन घर बनवावत हो, कि तो फिर छिनरई फूंक देत। सही बात बप्पा, सही बात। ठीक। और तोहार 4 साल, 5 साल में यहाँ जानत हो कौनो काम देखात नाई है। अब जब 4 महीना, 6 महीना इलेक्शन बचा है, तो तू गली गली कचरा सफवावत हो, ईंटा गिरवावत हो, और इलेक्शन में जैसे जीत जाबो, ईंटा फिर उठवा ले जाबो, अपन घर बनवाइबो। बात अब हमार सुनो बच्चा। हाँ। अब ये काम करो, ये छिनरई तो करते हैं, लगाए दो 100 नंबर। अरे, ये का कहा तो काका मने? 112 नंबर पे बप्पा। वह है, वह है, जवन पे यहाँ आवे, जवन। हे, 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 भौजाई, अरे तू ही खर्ची आवा सब के। जब सारे ने मार दे, अब लौट जाबो अब। घर के भेड़ी लंका ढावो, वही मेर कहानी है, मने नहीं करती हम कहेन ना भाई। हले बप्पा, लाग गए, लाग गए। बोलो। हेलो, हाँ बाबू जयराम, अरे हम बाबूलाल बोलित। हाँ, घिसियावन डीहवा से बाबू, बात ई है ना, हमार पूरी बात सुनो। जवनी हमरे मौजा के खदेरू प्रधान ना है, ये बाबू इलाका में ऐसे पूरे मौजा भरे में घूम घूम के खाली यहाँ बाहर छिनरी करत। के देखा, अब जस नाय लगाई साहेब, बात हमार पूरा सुनो, हमरे पास रिकॉर्डिंग पूरा रखा है, ठीक है, यह बात का, ये खाली मेहरारून से बतवात है, इनके लगे अगर मर्द फोन करे तो जेका उल्टा सीधा गरियावत। हाँ बाबू, बिल्कुल सबूत है। अरे सबूत खातिर परेशान ना है, मोबाइल में रिकॉर्डिंग रखियन बाबू। हाँ ठीक है, बिल्कुल बिल्कुल, ठीक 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 ठीक, रखो। ये काका। का? अब फंस तो गबे कि हने, कुछ लई दे के व्यवस्था करवाई दियो, का वीडियो डिलीट कर दियो। ना, ई ना हो पाई। प्रधान, अब वीडियो ना डिलीट हो पाई, वो वीडियो ना वैसे जोन बतवात रहो, वह रिकॉर्डिंग कर ली। से वो है रिकॉर्डिंग दादा, लेकिन हम इन्हीं के भला खातिर सोचन नहा। ना प्रधान जी, भला वाला ना सोचो, सोचो तो सबके सोचो, ठीक है? तू आपन भला सोचत रहे हो, तू कोई दूसरे के भला ना सोचत रहे हो, ठीक है? तू का हमार पतोहिया चूतिया देखाती हो? बतवात रही हमसे भाई। का बतवात रहे? बतवात रही, बतवात रही। अब तहार सबूत है, अब तहार प्रधानी उठानी सब हम जाओ खाए, समझो? धोखा दियो मैं आए? धोखा कवन बात है? तहार मेहरारू बसा धोखा दीसी, हाँ? उठो सार, तोहरे घरे वो अब होई के तोहरे ना। चलो, बहरे साहेब यहाँ तहार हुआ का जान कर, चल, चल, चल। जब गोहराई बच्चा मोबाइल लेके आया, हाँ, ठीक है बप्पा। चल, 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 चल।